अरे पूछ लियो सब जनी दुल्हनिया से, थरिया रोपाई काव ली हमरे लोग से, तब शुरू करी हमरे लोग खाए का। अरे हाँ भाई, दुल्हनियो क मन जान लिहा जाए। अरे बोल दियो पतोहवा, काव चाही, अब ऐसन दिन नाई आए, रोज रोज थरिया रोपाई नाई मिली। अरे हाँ भाई, अब का रोज भीतर छुइहैं दुलहिन, अब ऐसन दिन लौटि के फिर नाई आवत। अरे काहे, खनवा तो रोजे बनावे के परी ना। अरे तो नियग चार लइके रोज भीतर छुआई थोरो ना होई। बोल दे भाभी, का चाही, आजे जवन मंगबू तवन पाई जाबू। बोलो दुलहिन बोलो, चूकेव ना। अरे ऐसन कुछ मांगे पतोहवा कि बजट में हुए, बजट में। लियो ले, बड़े जने पहिले डेराइ गए। हम तो बाऊ बेरोजगार हई। अरे तो हम कहूँ सरकारी नौकरी के रिटायर देखात हई तुहें का? हे, ई तो तीन के तीनों जने डेराइ गए हो। नाही हो दुलहिन, सुनावे दे इनके लोग का कि कुछ नाई दे पइबे, पहिले डेरवाइ दिहिन सब है। कंजूस लोग बैठा है आज, बिना दिहे इनके लोग का गुंजाइश नाई है आज, चाहे जवन हुए। अब मांग लिया हो दुलहिन मुँह मांगा, जबनिए भर फेंके क, मिली जुली कुछ हइये नाई। अरे हमरे लोग दुलहिन बन के आए रहन, अब भीतर छुआई जवन मांगेन तवन बुढ़ऊ बूढ़ा वादा कइ दीन, और आखिर मरि गए, आज तक नाई दे पाए, पूरा कइ पाए, और चलो गए। अरे तब वह वाली है कि तेते पाँव पसारिए जेते लंबी सोर, और तुहारे का डिमांड कइ दिहु सोने का, काव कही जात है बाऊ, जौन हथवा में पहिने लियन के लोग, कड़ा कड़ा, अरे ऊ कंगन, तब ऐसन डिमांड करत हो बाप रहे हमार, किसान कहाँ से दइ देता है? कौनो नौकरिया रहे का कि रिटायर भय रहे तुम्हें दइ देता है? पेंशनियो तो नाई पावत रहे कि पेंशन पावे धीरे धीरे दइ दे पतोहे का। आ नाई दिहिन ना दिए, हमरे संतोष है। मांगो हो दुलहिन जौन मांगे क हो जल्दी। हाँ हो दुलहिन, तू आपन रसम पूरा करो, और हमरे लोग का पवारा सुनबू तो होइ जाई, भिन्नही बड़ी लंबी लंबी कहानी है हमरे लोग का। मांगो भाभी मांगो, शुभ करो, शुभ करा जात है। मांगे में ना चूको, शुभ करे के चाही। आज भीतर छुए हियो, तहार पूरा हक है भाभी। इहे जवन हमरे पिछवा बैठा है बुजुर्ग है, चश्मवा लगाए हैं, इनसे तो लियब हार। और जौन बिचवा में बैठा है जेठ लागे, उनसे तो लियब सोने कंगन। और जौन सबसे किनरवा बैठा है, वनहु जेठ लागे, उनसे तो लियब चानी करधन। अरे दुलहिन, जौन बुजुर्ग हैं चश्मवा लगाए हैं, वो हमार बुढ़ऊ हुए, ससुर हमार ससुर। हम्मे दई के निहाल करे रहे, तुही भर बाकी हियो। ऐसन वादा करे कि आज तक नाई पूरा कर पाए। एक जनी पतोहवा बम्बई मा रहत ही बड़की, आ खूब चानी काटत ही बम्बई मा, खाली मर्दे के साथे आपन लइकन लइके। अब गाँव गढ़ी के खेत बारी घर दुआर हम रखाइत है, अब उनका पूरा कई दिन हमरे दाई इनके 1 रुपया नाई है। अरे तो जौने समय तू बियह के आए रहिउ, कंगाल रहन हो दखिनहा। अब बड़की पतोहिया जब आए रही तो जवान रहन, तो कमात धमात रहन, तो ओकर कुल पूरा कई दिहे रहन। और तोहरे दाई बुजुर्ग होई गएन, एक्को रुपया नाई है हमरे। सुनियो दुलहिन, तुहुक सुनाई दिहिन, कुछ नाई दी हैं। अरे कैसे कुछ नाई दिए, बाज भीतर छुअत ही, कुछ ना कुछ तो देबे करब। आप लोग कहा गए कि मांग लियो, मिली तो नाई, तो हमहू फेंक दिहन, लंबा लंबा फेंकेन। देखी थे काव केउ दी, जब फेंकही के रहा मुहा से, तो फेंकू राम घट फेंक दिहन, का करे खाए। अरे हमरे भाभी बड़ी हुसियार ही। का हो झिनकुआ के बप्पा, चनिया के करधनिया देबो दुलहिनिया कि नाई? तुहे तो सस्ते में निपटाई दीस दुलहिनिया। राम दे गौ किरकिरिया खाई थे पतुआ, जा बम्बई जाए वाला हई और कमाई के और 5-5 हजार अलगे रुपया डारब झिनकुआ के माई के खाता में और 20 हजार के करधन तुहे चानी के दई दी। हमरे करधनिये वाले जेठऊ नीक है, जबान के बड़ा पक्का देखात है, किरियो खाए लिहिन। ये दुलहिन, अब जाने रहो, जब निरहू बाऊ जइहें बम्बई कमाए, तो यनही के साथे हमहू निकरि जाब। और चानी का कंगन तुहा कत्ती खरीद के सोने का पानी चढ़वाए दियबे, इतना तो कमाई लेबे इनके सथवा जो निकरि जाब। हमरे तरफ से पक्का वादा समझो, पक्का। देखो, एनहू जेठ जी बड़ा ईमानदार देखात हैं, एनहू जबान के पक्का देखात है, ईमानदारी से और दिल के साफ मनई है, जवन कहे के रहा कहि दिहिन। जानत है कि हमार कमाई धमाई कम है, छोटा पूंजी का आदमी है, तो कहत है कि चानी का कंगन खरीद के सोने के पानी चढ़वाई दियब। बड़ा अच्छा आप लोग हौ, बहुत दिल के साफ इंसान देखात हौ। चलो, कौनो बात नाई है। हमहू पतोहवा जेलिया में, जौन जेलिया होत है, थनहवा थनहवा जेलिया पुलिसवन का, वहीं हम चौकीदारी का काम पाई गा हई, चौकीदार बनि गा हई। और चौकीदारी कई के रुअल गुअल के तुहें कत्ती हार खरीद दियबै, हमरो जाने रहो। देखियो दुलहिन, तुहा तो हमरे बुढ़ऊ कहि दीन रोल्ड गोल्ड का हार खरीद के दई दियब, और हमरे दाई रोल्डो गोल्ड का हार नाई निकरा रहा। चला जाए, ना रिसियावा जाए, आप दुई बार पहिन का आपका दई दियब हम। ये वो देखो, पढ़ी लिखी पतोह लाओ तो ऐसे दिमागदार रहत ही। ये बहिनी चंपा, अरे कहो अपने भाभी से गाना एक ठो गाइ दिए, हमरे लोग के शुभ होत है। भीतर छुआई के दिन गाना जरूर गवाए जात है पतोहन से। हमरे लोग आए रहन टोला पर से तो गाए रहन। कहि दो दुलहिन गावे एक ठो। हे हाँ हो, याद आइ गे झिनकुआ के माई, तू गाए रहिउ दिहे गोल टोपी गजब करे बलुमा। हाँ, हाँ, गाए रहिउ, हमरे बप्पा का बड़ा नीक लाग रहा तहार गाना। तहार गाना सुनिन त बहरे निकरिन, कहिन बड़ा बढ़िया पतोहिया गाइस मजाकेदार गाना। हाँ, हमहू रहन जब भौजी गनवा गाए रही भीतरा छुअत का, याद है हमरे। हम्मे तो अपने बड़की पतोहिया क, छोटकी पतोहिया क, ललकी दखिनहिया कुलिन कई गनवा याद है, मर्दे कुल नीक गाए रही। गाओ भाभी गाओ, शुभ कई दो तब खाए भैया लोग खाना, ठंडात हवन के लोग का खाना। हाँ दुलहिन गाओ। भाभी कौनो मजाकिया गाना गाए, ज्यादा गंदा ना रहे। आप लोग के यहाँ भीतर छुआई गाना गवाई जात है तो बिल्कुल गाइब। हो देखो, सोचे रहन कि एक दिन भाभी कब्बो गाना गावे तो कापी पेन लइके अनके गाना लिख ली, लेकिन अब आज लागत है नाई लिख पाइब। अरे दूसरे घरी लिख लिहो बहिनी, चाहे जब भौजी तहार कहूँ चली नाई जात ही, आज गावे दियो। गाओ भाभी। बनी बनी बोलैली कोइलिया, बनी बनी बोलैली कोइलिया, हमरे बलम जी तितली पाले, हमरे बलम जी तितली पाले, हमहूँ पालीला बिल्लिया, हमहूँ पालीला बिल्लिया। बलम जी की तितली बोलहु न जाने, बलम जी की तितली बोलहु न जाने, म्याऊं म्याऊं बोलैली बिलरिया, म्याऊं म्याऊं बोलैली बिल्लिया, बने बने बोलैली कोइलिया, हमरे बलम जी धनिया बोए, हमरे बलम जी धनिया बोए, हमहूँ बोइला चवरैया, हमहूँ बोइला चवरैया। बलम जी की धनिया फरना फुलाए हो, बलम जी के धनिया फरना फुलाए हो, काटी काटी खाइला चवरैया, काटी काटी खाइला चवरैया। बने बने बोलैली कोइलिया, हमरे बलम जी रंडी पाले, हमरे बलम जी रंडी पाले, हमहूँ पालीला सिपहिया, हमहूँ पालीला सिपहिया। बलम जी की रंडी नचहु ना जाने, बलम जी की रंडी नचहु ना जाने, पहरा देला हो सिपहिया, पहरा देला हो सिपहिया। बने बने बोलली कोइलिया। केतना नीक नीक गाना जानैली दुलहिन बहिनी। वहू दिना बहुत बढ़िया गाए रही, कजला बेकन को आई रे, कजला ले लो कजला। फुरे राम दे मन कहाला दुलहिन गावे और बैठ के ऐसे सुना करे। चलो खाओ अब सब जने, शुभ करो। बड़ा बढ़िया गाना सुनाइस दुलहिनिया बाऊ। हाँ, गनवा में अपना जीतक चली गई और मर्दे क हराई दिही। अरे भैया लोग सही कहे हो। अच्छा खाओ, खाओ अब।